मक्खन हो, का करता हो? हाँ? आ, सब मक्खन। ई का बैठे तू शीशा मुँह देखत ह तू? तहार उमर ही शीशा ताके के हो? बैठा मुँह निहारत हो। ओहो, जब भगवान तुका मुँह नीक दिए होते। का बा हो भाई? हाँ, का बात ही? कोई बीते हो तू। जौन होए के रहा तौन होइगा। यह देखा, यह। ए भाई, एक बात जान लियो भाई, नीक नीक आए हो तो नीक नीक बात करो, गलत बात करो ना। हाँ, हमसे कौनो जरूरत हुए तो बताओ। भागता घूमत हो, जकरे द्वारे जात हो, तकरे द्वारे बड़ बोलिन बोलत हो, कहत हो बड़ी रुपया बांधे रही थे, 500 रुपया टूटा दियो तो। अरे भाई हो, तू विश्वास कइ लियो, पहिले तनी भर नाव ना आइली हो तू। का कहा था? अब्बा एक जन का दे दिहन 20,000 रुपया। हाँ, वो कहिन भाई हो, हमका एक ठो नवा इंजन लावे के पैसा दियो, हम तुरंते उनका दे दिहन। थोड़ी देर पहिले कहते हो। घर खंगार दी हो, कोई बीते हो, तब का तू गाँव निकलता था, तू बहका था हो कि बड़ी रुपया धरे हाथ। 500 रुपया टूटा रहे तोरे लगे। तू टूटा कहा था, हम तू का अतना रुपया दे दे, तू हर जब मन हुआ तब देते हो। टूटा नहीं है तोरे लगे दादा, वास्तव कहा था हम दोनों जेब में बड़ा रुपया धे के चली था। ए बाबूकाली भैया, नीक नीक बात करो, हमरे द्वारा ठाड़ होइके गलत बात की हो ना। आध घंटा, 1 घंटा पहले मिली तब तोरे पास खजाना मिल जात, ऐसा है तू लूट गयो, कुछ ना रहेगा, बाहरी भुइयां बैठा हो तू, तब तू बहकत का हो? सोच समझ के बात करो, ई समोखन के द्वारा है। हाँ, इरू गैरू ना समझियो, नहीं तो भोग जाबो तू। अब्बे भोग जाबो, पछताबो कि नाकम गए समोखन द्वारे अब। अरे, खाए ठीक नहीं, नहाए तड़के। तोरा रहा कब? खाली मुँह से तू बहकत हो, हियाँ रुपया बाटे हन, हुआँ रुपया बाटे हन। तू हमरा सामने, हमरा सामने तू बोलत हो। मुँह ना बनाओ, ठाड़ ना रहो, निकल लियो। हाँ, फर्जी बात करियो ना। अब जो कहूँ तू बहकत मिल गए, वह घूसा मारब कि तू भुइयाँ नहीं लेबो। शीशा देखे लायक तू रहबो ना। आहा, शीशा देखे लायक रखब तू का? मार घूसा, मार फेंट तार अब्बे मुँहे। अब्बे या। हाँ। अब्बे सुआन घूमियो पूरे गाँव। और मनई पूछे कि का भा है, तो तू बतायो ना पइहो का हाल भा है हमार। हाँ, एका जान लियो। अगर हम चाह लेई, चाह लेई तो तू गायब हो जाबो। द्वारे, हाँ, द्वारे से गायब हो जाओ, जिंदगी में कोई द्वारे जाबो ना। 5 रुपया तोरे लगे नाहीं है कि तू जाए के हुआँ कहूँ दुकाने पर दाढ़ी बनवाई लियो, तू रुपया बांटत घूमत। ए भाई, हम ना जाई थे ऐसे ना हो दुकानी कि अगर हम हुआँ दाढ़ी बनवाई लेई तो विश्वास कइ लियो, जवन तौलिया वो दूसरे के मुँह पर धइ के पोछा था, वो आए तौलिया हमरो मुँह पर धइ के पोछ दिया था। हाँ, सफाई बहुत कम राखत है, यही लिए हम अपने बूते बनाई था। अरे तो काहे तू जाओ यही मेरे दुकानी पर जहाँ तौलिया दूसरे के जोर रगड़े हुआ है, तोहरे रगड़े। भाई हो, यही मेर हम कई बार करावा बा, हमार तबीयत खराब होइ गए। हाँ, दाना दाना, बड़ा बड़ा दाना, छोट छोट दाना, मार दाने दाना, हाँ, हमारे मुँह पर दाने दाना होइ गए। या बड़े बड़े नखत निकले रहन। नीक दुकानी पे जाओ, साफ सुथरी दुकानी पे जाओ, वहाँ तो तौलिया बदलत है। वह छाट धोए के रोज सुखवाई जाती, रोज फिर रोज पोछी जाती, पहुँच जाइए तू। हाँ, जहाँ पर तुका रुपया ना खर्च करे पड़े, फ्री में दाढ़ी बनवा लेता। तू भाई हो चला जाओ, और यही लागे लुटावन के चले जाओ, 500 के नहीं, 1000 2000 जस टूटा चाही तस मिली। हमरे लगे है नहीं, नहीं दिए जुड़ता। रुपया है तोरे? हमका लागत है भाई, तुका द्वारे से भगावे के पड़ी। और भगावे ना पड़े, हाथ जोड़ी था, निकल लियो। जाए तो है। हाँ, जाओ। हाँ, क्या फर्जी बात बोल। काका, का हाल चाल? ठीक है भैया। ठीक हो? हाँ। काहे उठ के बैठो? हाँ। उठ के बैठो, का तबीयत खराब रही? हाँ। का होइगा? अरे, हालत खराब रहा। हालत तोहार खराब रहा थी? हाँ। अरे, तनी भर बताओ, नहीं, नहीं, तुरंते ठीक करवाए दे। हाँ। हाँ, यह का जान लियो, जौन चीज समोखन चाह लिहिन, हाँ, तो उ होइगा। अरे वाह। काल के बात बताई था काका तुझसे। हाँ। काल तो गजब कर डारा। अच्छा। हाँ, और का? अरे वाह। अरे, 1000, 500 मनई ऐसा ताका किहिन। हाँ। हाँ। अरे वाह। हम ट्रेन रोक दिहन कल। अरे वाह भैया, वाह, तू तो बहुत पहलवान हो। अरे, पहलवानी की बात ना करो काका, रोक दिहन। हाँ। हाँ, ट्रेन ठाड़ होई गए। वाह भाई। और सबे हमका ताके। हाँ। हाँ। तबे, तबे। हमका सबे ताके, ट्रेन रोक दिहन, एका जान लियो। हाँ। हम हमेशा हाँ। जब चाही थे जवन, वोका कई डाली। कई डाल। हाँ। अरे वाह भाई। अब हम तुसे बताई थे, चाहे जवन ट्रेन हो। हाँ। सब रोक दे। सब। अरे वाह। अरे हम बताई थे, ट्रेन का रोकइ जरूरत ही नहीं पड़ी, हम ठाड़ होइ जाई। अरे वाह। ठाड़ भर होइ जाई, ट्रेन अपने आप रुक जात है। हाँ। अरे वाह। कई बार तो हमरे साथे मनई जाए जाए देखिन। अरे वाह। हाँ, विश्वास कइ लियो काका, मन हुए तुहू चल के देख लियो, विश्वास ना हुए। बिल्कुल देखब। हाँ, देख लियो। हाँ। बस एक बात जान लियो कि हम जहाँ ठाड़ होई, उ जगह स्टेशन रहा है। अरे वाह। हाँ, स्टेशन अब हम यहाँ ही नहीं। हाँ, चाहे जौन स्टेशन। चाहे जवन स्टेशन होई, हम खाली ठाड़ होइ जाई, देखो ट्रेन रुकत है कि नहीं रुकत है। अरे वाह। हाँ, रुक जाई तुरंत। ये हमार पावर है। अरे वाह भाई वाह। एक बात जान लियो, हम ज्यादा उ नहीं कही थे, तोहार सबका आशीर्वाद है बड़ा बड़का। बहुत अच्छी बात। है नहीं? हाँ। हम बताई थे तुसे, 3-4 दिन पहिले के बात ही, अपने घरे बैठा रहन, ऐसा हम बिजली तार पकड़ ली है। अरे वाह भाई वाह। हाँ, बिजली तार पकड़ ली है। तार पकड़ ली। घर भर छटपट छटपट करे। हाँ। अब तुम्हें कुछ जान नहीं पड़ा। कुछ नहीं जान पड़ा काका, विश्वास कइ लो, बनवा अब्बे का पकड़ दिखाई दे। अरे वाह भाई वाह। हाँ, और घर भर हमरे कहा, हाँ, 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 हम का दू तीन ठो नात बात आ रहा, वही दिन हम का तू शरबत पियो। अरे वाह। बस खाली शरबत पियो। वाह। तार हम जौन में पकड़ लिया काका, कोई पकड़ ही ना पाई। ना पकड़ पाई। हाँ, चाहे वो मोटकई केबिल हुए, चाहे वो पतरका जौन आवत है, 4-4 रुपया मीटर जौन आवत है, चाहे जस तार हुए। चाहे जस तार हुए, पकड़। हाँ, पकड़ लिया, अब हम जतनी देर कहा, उतनी देर पकड़े ठाड़ रहियो, कुछ ना होई। एक्सपर्ट हो। अरे एक्सपर्ट हन कहा था तू। हाँ। अरे विश्वास ना हुआ तो कहो पकड़ के दिखाई, अगर तोरे यकीन ना हो तो हमरे साथे चलो। अरे वाह। और चलो बिजली की दुकानी पर। हाँ। और अगर बिजली की दुकानी पहुँच के हम तार ना पकड़ ले तो हमारा नाव समोखन नहीं। हाँ, सही बात है। हाँ, काका हल्के में लिहे ना। हाँ। हाँ, तोहार सब बड़ा बड़को का आशीर्वाद है कि हम जौन चाहिए था ओका कइ डारी था। अपन तबीयत बताओ। हमार तबीयत तो गड़बड़ है। का होइगा तू? अरे बुखार उखार बंद करते, खांसी वासी आवा। बुखार, तोरे बुखार आई ना। हाँ। हाँ। अरे। हम जवन दवाई बताई थी, तोरे बुखार है ना आई। वाह भाई। बस पूर खड़ी दोपहरिया मा तू, अरे। जब घाम खूब तेज रहा है, हाँ। विश्वास कइ लियो, तू 2 घंटा ठाड़ रहो बस। बस, हाँ, हाँ, हाँ। भाग जाए। बुखार ना आई, बुखार, विश्वास करो। अरे वाह। बस तू धूप में ठाड़ रहो, घाम जब चटकील हुए दोपहरिया, हाँ। खड़ी दोपहरिया में 2 घंटा घामे में ठाड़ रहो। बस बिल्कुल ठीक। बिल्कुल ठीक, बुखार कब्बो ना चढ़ी। अगर मूड़ पिरात हुए, हाँ। मूड़ पिरात है, हाँ, हाँ। मूड़ पिरात हो, वह का एकदम सहज दवाई है। हाँ, का? लेकिन हम तुहका बताई, कोई बताया ना भाई। कोई ना बताई। सुबेरन पहर उठाओ, हाँ। और घर में सिल लोढ़ा होई नहीं है। हाँ, हाँ। लोढ़ा उठाओ, मूड़े मारो गमागम। अरे वाह। हाँ, दुई तीन बार मार के देखो, अगर जिंदगी मूड़ पिराए तो समोखन आपन नाव बदल दियो। हाँ, ना पिराई में, बिल्कुल। ना पिराई। और एक बात और, खांसी अगर आवत हुए, हाँ। तो खांसी का एक सरल दवाई है, जैसा खांसी आवे लागे, हाँ। एक मूठा मिर्चा फाँक लियो, हाँ। वो झुरकवा। झुरकवा। हाँ। बिल्कुल खांसी सब। बिल्कुल खांसी जिंदगी में ना, यहाँ अइबे ना करी। वाह। ई सब दवाई कइ के देखो, हाँ। फिर हम आइब तो बतायो कि का हाल है। ठीक है भैया, बताइए तो। हाँ, हाँ। पहुड़ा तू आराम करो।